का हो योगेश भाई, का हाल है? ठीक है। और? सब ठीक है भाई। ये के हन हो? हमार दोस्त है ने, बहुत पढ़ा लिखा है। अच्छा? कहो, एक सवाल बता लेबे, पूछी? पूछा। बतावा, 1 किलो गेहूं में कै दाना भए? अरे यार, ई कौन सवाल पूछ लिया हो? ये पढ़ा लिखा है। बेइज्जती करवा देहा यार। ये पढ़ा लिखा है। जा दो, लड़कियां हैं यार। यार, एका का करे पियत है यार, एमा कौन फायदा आता है? एका पिए से ना आदमी बुढ़ात ना है, जाने कि नहीं? ऐसी बात क्या, हमको दे यार। ले। अरे। देखे आराम से। का भा हो? यार, खांसी आवत है। वैसे काहे बुढ़ाते ना? काहे से कि आदमी जवानी में खतम हो जाता। जिंदगी हो त अभिषेक भाई की ना होए, ऐशो आराम के जिंदगी जिए ना। ई कौनो जिंदगी है यार? आपे खेत बेच के दूसरे खेत अधिया लेके जोतत बोवत, हाँ, कौनो जिंदगी है इनके? एकदम मंगता वाली जिंदगी है ई। मार खाए वाला काम करत है। कौन मार खाए वाला काम करी थी? लेकिन अभिषेक भाई, कबो ध्यान दे हा? का? कुछ लड़कियन के जौन बॉयफ्रेंड रहा ना, उनके सकलिया अजीबो गरीब बनी रहत है। ऐसे लागत भूत करा हो उनके ऊपर। हम बताई, जौन लड़की है ना, सोमवार के बरत में ना हमका लागत कुछ उल्टा सीधा खाई ली। हमहू की ये लागत। और का? अच्छा योगेश भाई, हम चलते ही अब, थोड़ा खेती बाड़ी काम देख ली यहाँ पे। चला, चला। हाँ। मच्छर। चला यार, इनसे मजा लेवा जाए। हाँ, बात तो सही है। आओ चली, आओ चला। यार, पियजिया त होइ गया है, और धनिया सासू जर गए। बिहान का खोद डाली पियाज और धनिया सब उचरवाई दी मनई कही के। कहो। हाँ। का हियाँ मरता है घामो में? का मिल जाए तोका? पियजिया धनिया में देखे यार है। आवा कतहूँ चला, छाया में बैठा बैठा जाए यार, मौज मस्ती करा जाए। हाँ यार, घाम तो लागत है बहुत। चला। अब। आवा यहीं बैठा फिर। चला। और किनारे चल बे। और उहर जा रे नटवा। किथक बुलाया फिर यार? किथक बुलाए का यार, हमसे खाली आदमी है। यार, आवा, शायरी होए फिर। शायरी? हाँ। के सुनाए शायरी? अरे तू सुनाउबे, हम सुनाउबे, और के सुनाए? ये तो बोल ना पाइहैं। बोल लेबे? नहीं। चला ठीक है। लेकिन बोलवाऊ। चला। तो सुनावा फिर एकाठे, तुम पहले सुनाई दे, ओकरे बाद सुनाउब हम। गौर फरमाया। इरशाद, इरशाद। होते पैसे तो तुझको लाके खिलौने देता। वाह, होते पैसे तुझको लाके खिलौने देता। आय हाय, क्या लाइन है। वरना क्या मैं अपने बच्चे को रोने देता। वाह, वाह, रोने देता, क्या ही लाइन है। बाप है तो सच है हर एक सपना। वाह, ये बात बाप है तो सच है हर एक सपना। सच है हर एक सपना। मैं नागिन डांस नचना, मैं नागिन डांस। हमें यार दिमाग खराब कर दे। ऐसा ना हमका लाओ, हम बताई। तवज्जो द्या। इरशाद। होते पैसे तो तुझको ला के मैं खिलौने देता, होते पैसे तुझको ला के मैं खिलौने देता, वरना क्या मैं अपने बच्चे को रोने देता। वाह। बच्चों के खातिर क्या क्या न किया बाप ने, बच्चों के खातिर क्या क्या न किया बाप ने, हद कर दी आपने, हद कर दी। बहुत अच्छा है। और का? तो हित नीके मारे है। चला फिर दूसरा सुनावे एकाठे और। हम सुनाई? हाँ, सुनावा। शुरू करे, या तुम सुनावा। थामा फिर। इरशाद। किस मुकाम पर सूझी तुझे बिछड़ने की? किस मुकाम पे सूझी? बिछड़ने की। वाह, क्या बात है। किस मुकाम पर सूझी तुझे बिछड़ने की, कि अब कहीं दिन संवरने वाले थे। वाह। कि अब तो कहीं दिन संवरने वाले थे। अब तुम खुश रहो या खफा रहो, दूर रहो और हमसे दफा रहो। वाह। वाह। अब तुम खुश रहो या खफा रहो, दूर रहो और हमसे दफा रहो। अब हमारी जिंदगी है बड़ी सादा। कहना है कि अब हमारी जिंदगी है बड़ी सादा, उड़ी, उड़ी, उड़ी बाबा। पड़ी, पड़ी, पड़ी बाबा। अरे यार, हाय, बहुत होई है यार, ये बहुत गरमात है। आओ, चला, हुआँ बैठा जाए। चला। हैं? चला, वैसे बहुत होई है यार। बैठ सारे। बैठा तो यार। अरे यार। वही हुआ। लग गया। यार, लेकिन एक बात ना समझ में आवत। काव? जौन मंदिरिया में पंडित रहत हैं। हाँ। पंडित रहत हैं, ठीक है, लेकिन कबो कबो पंडिताइनो के तो आवे के चाही। यार, ताकि जौन भक्त जात हैं ना, उनके ध्यान भगवान पे रहा है, ना कि पंडिताइन पे। सही बात है यार। और का? और भाई यार, शादीशुदा जिंदगी कैसे होत हो यार? एकदम कश्मीर की तरह खूबसूरत होत होए। लेकिन ओमा आतंको बहुत होए। अरे देखा था तो एक एक मनसेधू अपने मेहरारू परेशान है बेचारी। यो बतिया सही है। हाँ, बताओ। अच्छा, ट्रेन में सफर करे के चाही कि ना? यार, ट्रेन में सफर कभो न करे, हम एक दिन करत रहे सफर। तो भाई यार, एक चार जने जौन है, एक लड़की छेड़े लागेन। तो चैन ना खींचे? अरे खींचे तो चैन यार, तीन जने का, एक जने जौन है लुंगी पहरे रहन हैं। ट्रेन चैन खींचे के रहा है। का मार? कौन चैन खींच ले है? अरे उन्हन जौन पैंटो पहरे रहन हैं। पैंट के चैन खींचत है। गलत कह दिन ना? अरे तू बहुत सही करे यार, गलत कही। कौनो जोक सुनौते यार। जोक सुनाई? ले फिर थाम, हाँ, हंसा ना। इरशाद, इरशाद, इरशाद। चेहरा बयां करता है आपका लाइफ स्टाइल, चेहरा बयां करता है आपका लाइफ स्टाइल, और आपका लटका हुआ मुंह बता रहा है कि आप शादीशुदा हैं। और अभिषेक भाई, हाँ? कबो दिल उल दिया केहू के? और का बे? कबो तोका हार्ट अटैक आयो है ना, ना का? तोरे दिले ना का हार्ट अटैक आए तो। मच्छर है यार। तू यार कब्बे से चटक घाम में मारत है मच्छर के बहाना कई के। अरे यार, मच्छर सही सही देखा था, हियाँ कुल सड़ा उड़ा है यार, मच्छर है। यार। यार योगेश भाई, लड़कियन के नखरा न कभो जाए और न कभो गा है। का होई गे तोरे साथ? हमरे साथे ना यार, एक दिन देखे जौन हमका डाकू किडनैप कई, अगवा कइके लइ जात रहेन हैं। तो कहा, "एक्सक्यूज मी, मैं कॉर्नर वाली सीट पे बैठूंगी।" बतावा, ये कौन उनके फरमाइशी है? डाकू बेचारा संन्यास ले ले हुई वही दिन। अरे, बिल्कुल। ऐसे तो एकदम मेडिकल स्टोर पे गई। हाँ, हाँ। दवाई ले। हाँ। कहत यहाँ, "ई दवाई हमका पिंक कलर के द्या।" सोचा। भगवान बनाए गलती कर दी होंगी। अरे, डॉक्टर भाग गवा, मेडिकल बंद कर दी तुरंत है। तो नमस्ते दोस्तों, आपका स्वागत है अभिषेक कॉमेडी शो में। अगर आपको वीडियो पसंद आई हो तो लाइक करें, कमेंट करें। अगर पढ़ा लिखा होंगे तो सब्सक्राइब करबे, और ना पढ़ा लिखा होबे सब्सक्राइब करबे भैया। अगले वीडियो में मिला जाए, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।